रे, जिंदगी बर्बाद हो गया। हाँ, जिंदगी बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया, एकदम तबाह हो गया, जिंदगी बर्बाद हो गया। काहे के अइलू, लाठी देखइलू, डराए धमकाई के हमरन से काम तू करइलू। जहाँ माँगेन दाल भात, वहाँ चिकन खवइलू। अब होई गयन मन बड़ त मारि के चर्बी पसउलिउ। काहे का एतना जुल्म हमन पे देखावेलू? लाठी हुए, डंडा हुए, बेलना हुए, कुल हमन पे बरसावेलू। या हमार चंपा बसंती बहिनी, तुहे लाठी डंडा बेलना से मारा परा बाटे। जब हम छोटे रहेन, बदमाशिया करत रहेन ना, त जानत हयू, हम्मे त सुअटे सुअटा, उहे बाँसे कैनी बिना, छपकल बिना, छिनगावल, वही से पड़त रहा पीठी पा, ददरा पर परि जात रहा, जानियो। आग लागे भैया, आग लागे। मालूम बाटे तू हमन पे हंसत हौ, हंसत हौ, मजाक उड़ावत हौ हमनी के। हाँ नहीं तो ई हमरे महतारी के लगे, कुल हमरे महतारी के लगे, सरासर हमरे महतारी के लगे। ये नहीं क्या कारण, ये नहीं के कारण, पतोहिया करत ही आराम, आ बिटिया करत ही काम। क्या करे घरे ऐसन महतारी करत होइहैं? काहे हम नहीं करत रहेन? हम नहीं करत रहेन तोहरा लोगन के चढ़ावे पे आई के? पतोहियन का कबो कबो मरबो करत रहेन, झोंटवा उखाड़ लियत रहेन, लेकिन अब हमार अखिया खुलि गए, खुलि गए हमार अखिया। तोहरे फिर से ना पट्टी पढ़ाई दिया हम मइताऊ, जानियो? हाँ, नहीं ता। शांत होइ जा, शांत होइ जा। जानत हो ना माई कितनी गुस्सा में हई। अगर यक्का शब्द जा कुछ और बोली ना बहिनी, त जानी जाई, जान फिर काले आई जइहैं काले। हाँ, फिर हमहू ना बचाए पाइब। हम का क्यों का माने क्यों ना बचाए पाई तोहरे लोगनी के। आग लागे, आग लागे यही धरती में, धरती माई हमें समाई लिए समाए। हाँ, नहीं तो ऐसन महतारी का जुल्म सहस बढ़िया बाटे, हम धसी जाई, धस यही धरती मा। हमार सास भय बाटी सास, एतना सासत त हमार ससुइया ना किहिस जेतना या कै डारत ही पैदा कई कई दादा। राम दे कही त बाटे, हमरे गुस्सा त चढ़ा बाटे, ऊपर से तोहरे लोग और देही मा आग ना लगाओ बच्चा, नहीं जानत नहीं हो अब्बे, मोटकी पतोहिया आई जाई ना रोके लागी कि ना मारो बूढ़ा, तब हम रुकब नाई। तोहरे लोगन के आहरी के रख दियब अब्बे, देही भरक चमड़ा ना निकोल लिहन, त हमहू गंगाराम के बिटिया नाई जानियो। हाँ अम्मा, ते मार के देखाओ, मार के ते देखाओ। हाँ, हमरा रोई भकार छोड़ी के, आ ना रोयन भकार छोड़ी के ना, त हमरा गंगाराम के, हाँ, नतिनी नाई। मने एतना अत्याचार कहाँ होत होई बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कहाँ होत होई? मने मोहारा कई डूब, बिटियन से बेटवन से छलावत हई, पतोहन के मटकाए मटकाए चलवावत हई, पतोहन के ना, हाँ, कुर्सी दे दिए, आ पॉपकॉर्न दे दिए, पॉपकॉर्न, आ टीवी लगाई दिए, आ पतोहन के कोल्ड ड्रिंक दे दिए, आ पिए पतोहा, हमन से काम करावे काम। अम्मा, हे अम्मा, ते बहुत गलत करत है, बहुत ज्यादा ही गलत करत है। हाँ, हमरे दुनो बहिनी तोरे अखिया में खटकित है, खटकित। काहे ना जहरवार पियाई देते, काहे ना पियाई देते, वही लागे कि सबे खल्लास होई जाए। का चाहत है, का चाहत है? ये खुरपवा से गटैया काट ली, काट का अपन, काट ली गटैया, यही मरी जाई। और केतना ते सताइबे, केतना और सताइबे ते? देखत है सोयारू केतना ही है, रोवत रोवत अखिया अखिया के। का बताई, गुब्बारा होइगा बाटा, गुब्बारा एतना फूल गा, एतना फूल गा कि कबो भी फूट जाई। वह ओवर एक्टिंग करत हई, जानत नाई कि हमार महतारी बहुत चालाक हई, ओवर एक्टिंग त तुरंत पकड़ लियत ही, तुरंत। या चंपा बसंती, चंपा बसंती हव, काम करव आपन, आपन हाली हाली छोड़ लिया, यही के नाते तो हम आपन काम छोड़ के चलु आइत है कि हमरे बहिनिया के हाथ हम छाला ना पड़े, छाला, लेकिन तोहरे लोग ओवर एक्टिंग करत ही। अजरिया जाए, तू आपन काम करत है कि हमार काम करत है? आपन मोहारा सफावत है कि हमार मोहारा सफावत है? बड़े आए है। यह ले बहिनी लोग, भैया लोग, नेकी क त जमानवे ना रहि गए। देखा भी है, हम कहन कि हाली हाली छलुआई ली, हमार बहिनिया थका ना जाए हो, ऊपर से देखा। दहिजरू के पूत के दामाद, हम यही के नाते त कहे रहन, यही के नाते कहे रहन, नंदन के चाली में ना फंसब तू, लेकिन तू बहुत बहिनिया वाली भय बाटे हो ना, हमरो अखिया खुल गया बाटे, पहले हमहू बिटिया वाली भय रहन हमहू, लेकिन जब से इनका लोगन का करतूत देखे, इनका करतूत ना, तब से हमरो अखिया खुल गया बाटे। अरे हमरे झिनकुआ के पापा, बहिन ठंडी का मौसम है, ठंडी का, लेकिन तब तू पसीना से लथपथ होई गयो दादा। हले हले पोछ लियो, मुँह पोछ लियो। अब का बताई रे मटकी, अब का तो का बताई, बहिनियन कहलतिया दिया खेनाई गए हमसे, कहन ला हाली हाली कमवा करवाई ली, लेकिन इनके लोग एहसान ना फरामोस बाटी, इनके लोग हमारे एहसान इतने जल्दी, इतने जल्दी लात मारी के ठुकराई दी कि का बताई। ये जमाना में जन तहार बहिन बाटी बहिन, दूसरे त नाई कह सकित बाटे, लेकिन तहार बहिन तहार हित नाई ही, हमार बतिया काहे ना तू मान पउते हो, काहे ना मनते हो? अरे मटकी, भले हमार बहिनी हमार हित नाई ही, हुए त हमार बहिनिये, हुए ना, आय, खूने खूने के रिश्ता बाटे। आ जानत है, मदद वदद नाई करब, त बाद में यह बहिनिया कहिए कि भैवा इसे देख के चला गए अनदेखा कई के। बहिनिया नाई सोचत हिन दहिजरू पूते के बारे मा। अइया बहिनियन के बारे में इतना सोचत हिन, इतना सोचत हिन कि जान दइ दिया बहिनिया के लिए। ले जा मटकी, ले जा का घिर्रा के लेके जा, दहिजरा पुतवा के ले जा। हटो, हटो, हटो दादा, हटो, हर दादा पे हम खोद खाद ली था बाटा, हम उखाड़ उखाड़ ली था घास दूब। जानियो, ऐसे जो तू काम करत रह जाबो, त दुबराए का और लकड़ी हो जाबो और। कहा मटकाऊ, तू आई हो हमन का मजाक उड़ावे, आ मजाक मजाक में हमन का नीचा देखावे आयु, नीचा देखावे। हे मटकाऊ, हे मटका, हमार भौजाई हो, ये के नाते हम चुप बाटे ने, लेकिन और क्या होती त जानी जाती, जानी है खुरपी, और तहार गटाई हुआ था अभी हमरे सामने। हे हमार मटकी पतैया, आया ये नरही गब्बर, ये नन के बतिया पे गौर ना कर, तनिका गौर ना कर, जाने, जा, जा हमार मटकी पतैया ते आराम कर जा। हाँ, दूब जहाँ तक रही छोले का बात ना, दोनों जनी है, नहीं छोली है पूरा। जा, जा रे मटकी पतैया, जा आराम धराम कर, तहूँ है ये, तहूँ ढोलिया ढमलिया ढमलिया चली आवत बाटे। जा करत हई दूध मिली काम त का जरूरी बाटे। लेके जा बनोरी के, लेके जा, हीच के ले जा। सही मा रे मटकी पतैया, हमार बचवा पसीना से लथपथ होइगा बाटे सही मा। लेके जा, लेके जा, एका हीच के लेके जा, लेकिन हाँ, वैसे अपने ये में तो जाए वाला नहीं बाटे। बहुत बहिनियन का मोहात है ना, यही के नाते। वाह, आज देखी तो बाटे बहिन भाई का प्यारी, बड़े जने तो बहुत मोहात हईन दादा चंपा बसंती का। हाँ, बड़े जने तो मोहात हईन रे दखिनाही, लेकिन चंपा बसंतिया मोहात हईन, कब्बो जब भाई घतन भाई समझाए, हमेशा, हमेशा अपने उंगलिया के नकिया पर रखिया रहत ही। भाई के जगही पे पैरा का धूर समझाती, पैरा का धूर, इतना गिरा हुआ इन बड़े जनिया, जो दौड़ दौड़ जात बाटीन। अरे ललका जीजी, तुहैं नाई मालूम, बड़ा भाई का प्यारे ऐसा हुआ त बाटे। जानती ऐसा हमरा बड़के भैया हिन, हमन खातिर जनवा देख तैयार रहथिन, जनवा। वैसे नसीब नसीब से भाई बहिन के प्यार मिलत बाटे। केउ प्यार बिना तरसत है, त केउ प्यार पावत है। अब केउ प्यार का कदर नहीं करत है, त वैसे रही जात है, वैसे। सही कहे, यह बाटे हकीकत है, झूठी दुनिया का यह हकीकत बाटे। का सोचत है, आ का मुहार बाइक तक टुकुर टुकुर ताकत है रे पतैया? जाते नहीं लेके जाते नहीं? हे मेहरारू, हे हमार मोटका मेहरारू, हम अब्बे पसीना वसीना अपन पोछ लियबै। अबहिन तू जाओ, जाओ अबहिन, नहीं जानत ही हमार बहिनिया, इतना छोलत, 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 छोलत 4 महीना लगाई दिहे, 4 महीना। बहिनिया हमेशा जूता के नोक पे तुहई रखे रहत हई। आ तू हमेशा बहिनिया, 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 बहिनिया। हमार त दिमाग खराब होइगा बाटे। का चाहत हो? का चाहत हो? मुँह जद्दा बस सुने चाहत हो? जतना तोहार चिंता फिकिर करव ना, वतना तोहरे नैरा से आवत है। दिलाई दिहिन, दिलाई दिहिन, दहिजरू के पुत गुस्सा दिलाई दिहिन। अब झियलाए, झियलाए, अब हम्मे का करे के बाटे, हम थोड़ी ना कुछ बोले हन। का बोलत है रे मटकी? तोर भवा तो करती नहीं कुछ करत बाटे, तोर भवा नहीं करत बाटे। का ना हमार भवा करत है? त का हम अपने भवा के देखे घाई थे, अपने भवा के अपने गोड़ के जूती बनाए रही थे। अरे हमहू अपने भवा के बहुत मोहाई थे, जानियो, तोहरे बहिनियन घतन नहीं बाटे ना हम, हम अपने भवा के पलकी बैठा के रखी थे, पलकी पे। ये क्या हुआ भैया का पुजारन? नहीं गई यहाँ से, नहीं गई। बढ़िया बाटी जरा पनुअन रगड़ा, भैया बहिनी वाली भाई आई हुआ था ना। बहिन का जाओ, नाम जपक होई ना तो जाके कहूँ अंते जपा, हमन के सामने ना, ई कुल ना जपा। मटकी पतैया, ते एका लइके जा, कंतुतरा का खींच के लइके जा, इन्हन का हम संभाल लेब, संभाल। काहे ते यहीं ठाड़ है, काहे ना लइके जात है, आय? का हुआ था हमरे घर में, कुछ समझ नहीं आवत दादा। बड़की जीजी के तो बड़े जने गुस्सा दिलाई दिया बाटे ललका जीजी। अब का हसर होई बड़े जने का? का होई का? जवन होई तो नहीं दुई आँखी देखा जाए और का। या कदाई और कहबा, या कदाई। चलबाओ कि नहीं चलबा हमरे संगरिया? चलबा कि नहीं चलबाओ? आय? बोला, बोला, बोला। का रे मटकी जिद पे अड़ी बाटे, कही तो है अब आई थे, आई ते जा ना, जाते। आग लागे, अब अइबो नहीं करब। टुआल वाल लेके आए रहन ना, अब ले लिया, बड़का टुआल ले लिया तू। हाँ, नहीं तो। जतना तुम्हें माने के कोशिश करब, जतना अखिया मुन का माने के कोशिश करब कि जतना गलतियाँ करत हो भुलाई जाई, भुलाई कुछ होता मन से दुआ, वतना ही तू अपने वाली करत हो। तब करो यही अपन वाली, हम तो जाइत बाटा। और हाँ, टुकुर टुकुर ही रहा, आ ही घास छोलाओ घास, बस ही लायक रही ग बाटे हो। और तू काव का पैबाओ काव, घास छोलन। हाँ, जा, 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 हम घास छोलन होई, तो तहूँ घास छोलन ही हुआ, जाने, जा। कहता है, अब जबान संभाल के हमसे बोले, जबान संभाल के, नहीं जानत नहीं है, बहिनी के गुलाम, सब मेहरारू गुलाम रहत है, महतारी गुलाम रहत है, तू बहिन के गुलाम हो, बहिन के गुलाम। हाँ, नहीं तो जब बहिनिया मनती जनती ना, तो औरत तू कान काव कइ ढरते। का करे के बाटे, जब बाद में पछताबा और रोवत गावत अइबा मटका के लगे ना, तो मटका बैलई है, कहिया जाओ ये अपने बहिनी के लगे।